हमार बच्चा बहुत देर हुआ था। हमरे खेतवा में हड़कंपवा खड़ा बाटे दावे खत्ते। हमरे उधर ही सबके दावे गवा बाटे भैया, जाई हमहू दवाई ली, ना तो जानत नाई होता उके, कब बरसे लागन कौनो पता नाई है। कौनो मेल उल्ट पुल्ट के झिरवाया है खेते से बहिरा निकाल निकाल धान पूरा। अरे तब बड़की अम्मा, उ तो भैया है, सबके भीज गवा है, तोहरे नाई भीज है। हमार बच्चा जाए जल्दी, गिधाए ना रहा बतिया में है, ना तो बड़ा देर होई। हे बड़की अम्मा, तनी बड़कनू हइहैं घरा? काहे बहिनी, कौनो टहल रहा? हे महतारी, तनी हमरे खेतवा में हड़कंपवा खड़ा है, धनवा के न दवाई लियाई, त दुई मनई कम परत है लगावे कइहाँ, त वह केन बड़कनू कइहाँ पठाई देते त लगा देते तनी हमार धनवा। नाई बहिनी, वह नाई बाटे, अभी नहने गया रहा अपने बहिन किया, तब से अबहीं अइबा नाई किहा है। हाँ? या महतारी, हुआँ तो पठाई दियो, दुइया मनइवा कमिया बाटे अम्मा। हाँ, एक ठो झुकावन के यहाँ बलाएला ना, तो तनी बड़कनू के झुकावन के जुआड़ा रहत है। का कही बहिनी, झुकावन के हमरा भैया का जुआड़ा रहत है? तू कहा का चाहत हियो? मने झुकावन पियत पावत है, तो का हमार भैया पियत पावत है, हाँ? अरे जवन कहे को तो खुला आम कहा करो, बताया दीत है। हाँ नाई तो ई घास लपेटा ना चलावा करो। और जाओ तोरे खेत में लात धरे ना चाहिए हमार भैया। या काम करो महतारी, हम ई सब नाई कहे ना, बताया दीत है। हाँ नाई तो हम तो कहन कि तनी हम जलिया बाटे जोड़ा रहा, दोनों का मन लागत चलते तो। आ ये ले दादा गाड़ी उखाड़े बात खोदे लागे है नहीं तो। आखिर में तू और का कहू, जोड़ा रहत। आवे कि उनका गुण ढंग मिलत है, कि उनका रंग रूप मिलत है, कि उनका डील डौर मिलत है, और कौन गुण मिलत है? ए बड़की अम्मा, बप्पा बाटे घर ही मैया? होता ना भैया, अरे मर्दनों कहिया जैसे साग पात सोना चांदी लुकवा लुकवा धरा जाता है। अरे कौनो भतारी काटिन के जब जरूरत लाग जाए, त कौनो करम चली के किनारे ना जाए, और ना मर्दन कहिया जाए दिए। हाँ, हाँ, जाओ ना जाए दियो, हमरा कौनो अपना काम काज नाई लागत है। हमरा दुई तीन तीन बीघा का झुरात बाटे, केहू कहिस कि आई कटाई दी दवाई दिए। काहे के अगुआ तहर कटाई दवाई दिए? अब हमार के आवा कटावे दवावे? अरे हम तो बलावे आयन के मजो दवाई दे, वहू नाई जाता है केहू दवावे। अब कौन के चले के केहू के रम जाए तब। बोल दादा, अरे झूठा ही गंधुआवा जाता है। ऐसे ही ना सब पूछत है गौवा मैया, ऐसा गंधुआवा गवा होई तब पूछा जाता है। या बड़की अम्मा, अगर कौनो नुकुस हुए महतारी, तो खोद के झगड़ा कर लियो। आ ई थोर थोर बाती पहिया या कलंक न ला दो, जब लक्षण लदबो, तो हमें बुरा क्यों हुआ ई ना बताया देता है। बोल दादा, हमार हड़कंपा खड़ा बाटे खेते मैया, हम ये ना मनई ही रे, ये हमारा जीव का कैसा टक गया है दादा। अरे रे हमार मैया, अरे ई कौन बजाई हुआ अम्मा? हाँ, तब अम्मा के आदत ये तो बेकार है यही। अपना जिज्जी के देखा, अरे जगह खेते ते जियारा देते हो। ते तुम्हें कौनो कोना नहीं छोड़े, हिन गंधुआन कौनो कसर बाकी नहीं लगाया है। तब तो कहीं छोड़ दिया कुल का, तब तो कहा अरे जिज्जी हुए, अरे पितियानी हुए तहारा। देखियो, आज जिज्जी पितियानी मुँह थप्पड़वा मारती तोहरे। का भई, अगवा तो बतइबो। का भई बहिनी, हम आया ना माई ये रहे, त हम केन बड़कनू हुए त पठाई दियो, हमार हड़कंपवा खड़ा बाटे खेतवा में है, त तनिका जोत, दामे जात रहे त तनिका लगाई दे, दुई मनई कमी रहा, त हम केन वही झुकावन जइहैं, त उनके जोड़ा रहत है। अब लियो बहिनी, अब यही शुरू हो गई। अरे तू हमरे लड़का गंधुआवत ही हो, का हमार लड़का पियत पावत है? कोहा बहिनी हमें गंधुआवे के होत, त आज का 4 साल पहिले ही हम जाने ना कि बड़कनू पियत बाटे, कुल कुल करम करत है, त हमें गंधुआ के तो गंधुआ ही ना देते। ओ जीजी, ई बतिया अम्मा गलत नाहीं कहत हैं। आज के 4 साल पहिले हम जाने, जे जे हमरा मर्दा कहा, जे जे सुना, सबके हम जाने, लेकिन पानी घुटा लीले रह गयन, लीले रह गयन। अरे जब पानी यहाँ सर से ऊपर आइ गवा, तो हमहू बोले पड़ी। या जीजी, आज ना तो 4 साल पहिले ही गंधुआई रहा, लेकिन कौनो मेर साग लपेटवा चलत रहा हमार तहार। खाई लो बहिनी कसम, आज तू कसम खाई लो कि कौनो देवी देवता, चलो खाई लो कसम शंकर भगवान का कि हम तोरे मर्द कहन हुए जाओ, जब कहन हुए तो यही दर पर हमें जमराज महाराज उठाई ले जाए। हाँ? नहीं, तब तक कही तो हम बेकार रहे ना, हम बेकार हैं दादा। तब तो उ जगावत है, सखियाना जगावत रही, सखियाना देखियो, देखियो ता कौन उ करी न, मजा निकारी न। अरे जे बूढ़ बुढ़निया कहा ना मानी, तो यही गत होई। रही बात जीजी दवावे और कटावे वाली, तो कोनो मनई मजूर ना हुए। उनके भगवान चार ठो लड़कियां दिया है, उन्हीं के खवाई में बहुत है। और दूसरे घरे जीजी दवावे कटावे ना चाहिए। हमार 4 बीघा परा बाटे, त ना भाई हंसिया नाहीं लाग बाटे। कोई वहीं गिर गवा, सही गवा धान बर, त आपन ना देखा त जान दूसरे के दमावे कटावे। आ सबका आगे बाटे कि हमारी होई जाए। दूसरे कौन के देखी? कब्बो ना कहिस होई कि लाव हंसिया लगवाई दे तोरे खेते मइहाँ केउ। ए बहिनी, अरे तहार सबके मुड़वा वही फाटा जाता है, जौन हमार दाईं गवा है। हाँ, नहीं तो, अरे हमारा खड़ा हुआ ठाड़े खेती खड़ी हुआ, तो तोहर सबके छाती जुड़ान रहता। ऐसे ही नहीं, नहीं, ये तो सब बिलानी हूँ, बहुत दुख से बिलानी हूँ। अब वही जा तक जा, तोहर सबका बलावे आयन बाची गयन हम, दादा हमरे हुआँ धावा जात होई। आग लागे जराई जाए दादा, हम तो आपन ही जानी का आयन न हा। अरे हमें का बता कि तोहर सबके अंदर दुश्मनवा समान है। हाँ, हाँ, तोहरे अंदर हितैतिया समान है, तवन हम जानित है दादा, जानित है तवन हम। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का हो बहिनी, तुम दवाई कटावे के है? अरे रहा कहा बड़की अम्मा, अपने बड़कवा से नीके दवाई कटावाई, तो कौन टहल बाटे? अरे बतावे हन ना बड़की अम्मा कि वो मटका दवावत है, सगरा भुसवा और परकोसवा तोरे खेतवा में जात है, और पूरा धनवा तोसे बताई देबा, एका राप होई गवा है। का कही बहिनी, वो दखिनाही, दखिनाही वो, तनिका हियाँ आवा। का हुआ जीजी? वो बहिनी, अरे जौन हमार फर्जिया रहता है, हम कहे जाइत है, देखे लेकिन हमार नौवा ना आवे। का भाई बताई तो? अरे सगरो धनवा के परकसवा और भुसवा तोहरे खेतवा में जात है धनवा के। मने भाई तू काटे बीनी नाई है, ओकर कौने गते कटबो भी न पाओ। अरे ये कौन ऊ हुए, ईर्खा पसंद आप हो देवरान जेठान के। अरे हमें बुद्धि बेकार लाग बहिनी, त हमके जाए बताई देई। नहीं, नहीं केहू जीजी, अब वही ना बाज के गए हैं, वही रे सुतारत हुई हैं। खैर, हमसे बाजे तो औकात नहीं है, तो और का करी है? आप देखिन के धान के तो दावा जाई कि तो बर्बाद ही होई। फिर बहिनी हमार नबुआ नहीं आवे हैं। नहीं अम्मा जीजी, तू निधरक रहो। जाई थे अम्मा, आज इनका एको करनी बाकी न लगाई भाई हम। हम तो कब से कहत रहनी, इसे जन्म जली से कारा खानदान छोड़ दियो, लेकिन तुही निभावत रहियो। जैसे हमार बहुत दिन तक नहीं निभा हा बाटे, जब के बुढ़िया रही ताबा। अब तू नवा नवा चुवरी रहा ना, तो लियो भुआ। असल काका धनवा बहुत हलुक बाटे। अरे बच्चा, काहे ना हलुक रहे, तो इतना भीज बाटे, तब हलुक ना रहे। अबहीं देखो कतना ही दराया पटूटी। कहा जीजी, तोहरा लक्षण बज्जर परा है, फूटा परा है। मने तू हमरा धनवा खेतवा मइहाँ मुँहा कराए, वरे कंपवा का धनवा बार हमार मुँह दिया कि रही, पहले बताओ तू। मने ना तोहरा लक्षण फूटा परा भाई, तो देखते ना दो परती हमार लगवा परा भाई, हमरा परती हम जाता कि तोरा धनवा में जाता है। अरे तोहरे खेतवा के बगलिया हमार खेतवा है कि नाई है? तोहरे मुँहा उत्तर के ओरिया करे चाही, त तू दक्षिण के ओरिया करे बैठी हो। यहाँ अगवारत रहे, यहाँ अगवारत रहे, जब कहूँ आए जाती तो वही लगे इनका बताओ क्या हम। अब तोहर ख्याल नहीं है, दखिना तो हमरे आँखी सामने चली जा, बताया दी थे, हाँ। का समझत हो अपने आप के? तोहार धनवा दाई है तो बड़की रजवाड़ी बनी है, हाँ? तोहार धनवा दाई दे तो तू क्यों जिए न दिया बाऊ? हम कहे ना जिए न दिया बे तुम्हें कुल का, हाँ? नहीं लागत तो वैसे है। मैं तो दवाई दवाई भर देबा जब अम्मा पर कोसवा तो हम कमे से बोका कटबै, हाँ? देखाई पड़ी अक्को पेड़वा के धाने का अक्को बिया। ज्यादा हमें रिस लगवाओ ना दखिना, हाँ बताया दी थे, हाँ। जब तक ऊपर से हमें क्या दवाइयाँ नहीं मिला है। और तू आई गई टांग अड़ावा जब दू जने मिलबो किया है तो। ऐसे ना तो दिया रहेगा कि रावा दे पड़ी हमरे हड़कंपा के। दिया चाहे भाड़ में जा, चुलिया भतारे, जब हमें कौनो चिंता ना है, लेकिन हमरे खेतों करिया से घुमवा लो जीजी, ना तो हम भर बुरा के हुआ ही ना बताया दी थे, हाँ। और ना घुमवाई बेटा, का करबो हमार तू? घुमाई लो जीजी, आखिरी दफा कही तो जीजी घुमवाई लियो। ना घुमवाई, ना घुमवाई, ना घुमवाई, जौन हमार करे को तौन कई लिया हमार तो है। ना घुमवाई बवाई तू। दादा, तू हमें मारबो? अरे भाई, काहे सब झगड़ा लड़ाई करती हो? अरे छोड़ दे या दखिना, हाँ, छोड़ दे दादा, तुम्हें बाजे पठे ना मार करे नहीं। अरे चार मार दे दिया कठाई, अब गौवा भर में गंधवाई दे है तुम्हें जानियो। अरे हुआ ले या बहिनी, या दखिना, हाँ। अरे जिज्जी काहे मारत ही हुआ? ई कानो तीरा हुआ तहार? तू क्या होती बोले वाली, हाँ? तहार कौन गर्ज बाटे बोले कहिया? तू इनका रिश्तेदार लागत हो का? कर कर मुहिया तो हम छोड़। दादा, या आई खेत के सबसे बाजा की मतारी, सास पतोह मिल के दादा, ये हमें जिया ना दे हैं। अरे हमार धान दाई गवा बाटे, इनका सब छाती फाटत है। अरे अभी कहूँ तीरा ना हुआ है, दखिना, छोड़ा जिज्जी कहिया, अकेल पाई पीट रही हो। हमेशा कहत रहन, जैसे हम कहत रहन, जे देखी त तोहिन कहिया कही, अकेल जन मेहरारू बाटिन वै, उन्हें क्यों ना कही, चाहे चार लात मरबई करिहैं तब का से हमी, लेकिन तोहिन गंधाबो, लेकिन ये भोचवा हमार कहा माने वाली थोड़ी ना हुआ। अब चलो, अब चलो, अब जेल के हवा खाए, अब जब हम करा दिया FIR तब। अब बड़की अम्मा कौनो में गिराओ दखिनहा कहिया। भौजी नहीं कही, इनका संदेह चढ़ा रहता है हरदम। निकरे ना पइबो कौनो काम जवार मइहाँ, बताया दीथा, हाँ। मुँह से मुँह के ज्वार बना खड़ा। ये जीजी, चटानी तो नाई है? चटायन तो नाई है बहिनी, लेकिन इन हम भल बुरा के होई ना। देखो इनके अब हम जियब हराम करब, धनवा आज हमार दाई जाए तब बताई वही लगे। ये जीजी, भैया बहिनी लगे ताकत है, तनी मुँहा तनी महिमा बनाई लियो। अरे भैया बहिनी लोग, कुछ ना। अरे देवरान जेठान के झार जन तो नाई है। अरे काहे के वो आगे बढ़ी जाए। वही का भैया बहिनी लोग, आप सभी वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो और कमेंट करे ना भुलावा करो, तब देखे और इनके सबके कपार फाटी। वैसे ही ना कहा था कि भैया बहिनी लोग, जीजी का बहुत मुहात है। भैया बहिनी लोग, आपन प्यार और आशीर्वाद बनाए रहो हमरे सबके ऊपर। लाइक, फॉलो, कमेंट कर दिया करो भैया बहिनी लोग। तब तक के लिए भैया बहिनी लोग के धन्यवाद। फिर मिलब अगले वीडियो में यहाँ।